बूढ़ा, हम इहे सुनत हई, तोहार तीनों पतोहिया अलगे होई गईनी। हाँ, हमार पतोहिया तीनों अलगे होई गईनी बहिनी। का बताई, तीन के तीनों मिली भतार काटिन, हरदम झगड़वे करत रहनी। एही से बहिनी हम का करी, आपन जियरा छोड़ावे के मारे अलगाए देहली। एके अरहवाई त ऊ मुँह फुलावे, ओके जब कउनो काम करे क अरहवाई त ऊ मुँह फुलावे। एसे बढ़िया कहली बहिनी लोगन, आपन बनावत खात जा। जवन हमार बड़की पतोहिया है, घर के कउनो टहल ओके करे कह देई, तुरंते करे तैयार होई जाती रही। लेकिन अब जब से ललकी दखिनहिया आईनी ना, उहो कसरियाए लागल। एही से बहिनी देखत देखत हमार जीव एकदम कचुआई गयल है। बूढ़ा, ई बतावा, कुल खाना पानी तोहे देत हईन कि नाई? खाना पानी त बहिनी जब कुल एकमे रहनी तीनों मिली, तबो हम्मे पूछती रहनी है। अब अलगे कुल होई गईनी तबो पूछती हईन। ऐसन बात नाई है, जेतना तू सोचती हऊ ना, ओतना हमार पतोहिया बुरी नाए हईन। नाही, हम बुरी नाई बनावत हई तोहरे पतोहियन के। इहे सब कहत रहे गउँवा मा के, तीनों मिली एक दिन मुअल के झगड़ा कईनी है, बूढ़ा के मारिन ओरिन है, तब से अलगाई गईन। और कुछ नाई बहिनी, हम तोहरे पतोहियन के काहे बुरा भला कहब या सोचब? चला बहिनी, हम्मे कउनो नाई दुख है, आज ना बिहान त हमार तीनों पतोहिया अलगे होबे करतीन। अब हमहू जान ले घर दुआर कुल तो सौंप देहली, तीनों जन अलगे कइ देल हई। अब की खेतवो बारी बाँट देब, तीनों जनी आपन देखिहैं। अभी नाय बहिनी, हम्मे दौड़ के खेते जाए के पड़ी कि धनवा गिर गयल है कि हमार गन्नवा गिर गयल, चली बान्हि आई। आपन जाए के तीनों जनी चाहे धनवा गन्नवा बन्हिहैं या ना बन्हिहैं, ओसे हमसे नाई मतलब रही। दुई कवर खाब आ घरे आराम से बैठब। का कहती हऊ, जब तीनों जनी अलगे होई गईनी त आपन देखें, भालें, संभारें। ए बहिनी, चली देखी, तीनों मिली काव करत हैं, देखी कुछ बनाए हैं कि नाय। हमरे त लागल है भूख। अब जौने है घरे मन कही वही घरे जा खाई लेब। ई नाई है कि नाय हम्मे कउनो दीहैं, अक्के दाईं माँगिल खाना तुरंते लाइ के देइनी। बताओ ठीक हइन माता, तब काव गरियावइलू? तुहें त यह बुढ़ौतिन दुई कवर खइले से मतलब रखे के चाही। अनेरो दुनिया भर के पूरा जिम्मेदारी लइके पड़ी रहत हऊ। का भला हो, 4 बजे सुत के जागल हई, तब से कुल बाहर भीतर आपन अकेले कुल टहलिया बजाए ढल्ली, लीप पोत, माज धोए, खाना बनाए खाए, देखा दुबारा माज धोए भइली। अबहिन 8, 8:30 बजत है। हाँ, नाही तो साँझे में रहली एकदम घर के बाहर से भीतर अकेल कुल टहलिया बजावत रहली। ऊपर से गोरुआ चौआ हमरे जिम्मे बूढ़ा छोड़े रहनी। हम्मे कहियो ई नाई पता चलत रहा कि भगवान पूरब से उवत रहेन, पच्छू चल जात रहेन, हम्मे तनको आभासइ नाई होत रहा। खाली धै धुन, धै धुन कुल कमवे करत रहे बाहर से भीतर। बताओ रे भला, अब देखो इहे 9 नाई बजा, अकेले पूरा काम कै ढारे। बेरवई से हमरे बूढ़ा सूती उठ खटियवा पर से, हम चाय बनौली है, पियनी है, खेत देखे गई है। अबहिन तक नाई अइनी बूढ़ा हमरे, 9 बजे वाला है। कहीं अइसन त नाई बसंती अम्मा तो उनसे नाई भेटाई गईनी? उहो माता दोनों जनी जब एक साथे होइनी, खाए पिए के कउनो चीज के नाई चिंता फिकिर रहत है। बताओ रे भला, अबहिन तक बिना खाए पिए के इतनी बेर तक रहत है? अरे मोटकिनिया, कब से हम देखत हई, घंटा भर धीरे धीरे होई जात है, त इहे चट्ठे बर्तन लइके बैठल है, अबहिन त माजी धोई नाय भइली। का बोले है छिम्मी काटियो? तब से हम चट्ठे बर्तन लइके बैठल हई, तोहरे अखिया से नाई देखात है, माजी धोए भए हई। हमरे कुल देखात है मोटकिनियो, देखत हई आधा घंटा से बर्तन माज धोए बैठ के बरबर बरबर लगाए हऊ। तब से सुनत सुनत हमार कान में एकदम खुजली होवे लागल, कुलबुलाए लागल। पत रहा, बता देत है छिम्मी काटियो, चल जा इहाँ से, हमरे अखिया के समनवा से। हम बताई देत हई, सुबेरवे छुड़ के कवन पहाड़ ढकेले हया? खाली चाह बनाई के दई दी है, पी लिहा, ओलरल रहा जाए खटिया पे। वहाँ से आया, फिर खाना बनाई दी है, खाए के तुहू तो घुमरिया देवे निकल गया रहा। काव कइला है घरे? अरे मोटकिनिया, तोरे देखात नाई है, हमार कपड़वा एकदम भीज के गलगल भए है। गयल रहली है, धनवा गिर गए रहा, उहे सोझ समकरत रहे। तोहे त घरे बैठ के खाली बनाई लेबू, खाई लेबू, दू ठे बर्तन धोए के धई देबू, त एकदम पूरा घर के पहाड़वे उलट देलू। अच्छा, एक काम करा झिनकुआ के पापा, घरे त कउनो कामइ नाई रहत है। हम एक काम करत हई, जात हई खेतवा में, हम जवन गिरल बा पुरब वाले धनवा बान्हि आई, जेतना घर कमवा है ना, अरे मोरे दैया रे दैया, कहीं गुस्सा में आए के त हम ज्यादा त नाई बोल दिहे मोटकिनिया के। अब ई काव कहती है, घर क कमवा कै नाया। अरे मोरे दैया रे दैया, हम तो मान ल्या अक्के काम कई के आवत हई, माजा धोवा गोरू चउआ, इतना त हमसे नाई होए पाई। मोटकिनिया, अच्छा ठीक है, ले जाए के बर्तन माज धोए भई रही, घर में धया, तनकी हम जाई देखि आई पूर्व वाले खेतवा। लागत है हम्मे अब की छान के निकारे के पड़ी धनवा, छनबो बड़ा मुश्किल है। तै घर क काम कइले केतना करबी, घरों करबी, बहरों करबी, थकि जाबी, रहइ दे, हमहीं जात हई खेतवा। महू मोटकिनिया के ज्यादा बोलि देइला, बेचारी कुल घर का अकेल टहलियो बजावइले, ऊपर से आई के हम वही के खरी खोटी सुनइबो करीला। का हो बड़को, माज धोए भयू? का हो अम्मा, माज धोए भये। काव बताई है, बसना हम सोचत है थोड़ी निचुर जाए, तब अंदरवा लइ जाए के धरी। अबहिन पूरा घरा लीपे पोते, जाए के अब्बे रख देबे, गीला रही, चुई के भीज जाई। एकदम जान ला कि चिपिर चिपिर पैरवा में चिपकी, आ मटिया उचरी। एही के नाते हम सोचत हई, तनकी बसना और निचुर जाए तबे लइ जाई। ए त बिटिया काहे गुस्सानी हऊ? का भयल? तोहे बनवरिया कुछ कहले का? का हो अम्मा, बताओ भला, कउनो दिन अइसन जाला कि जउने दिने उ आइ के मुँह ना फुलावे, झगड़ा ना करे? उनका त इहे आदतिया देख देख के हमार जियरा एकदम जानि ला, उनसे त एकदम जुड़ाई गयल है। चला अच्छा बैठा अम्मा, दुई कवर लाई खाए ल्या। आज पतोहिया परेशान होवई के, अबहिन तियन दखिनहिया घर से खाई के आवत हई। कहली अपने गदहरा गदहरिन के तैयार करती होबू, और त काम तोहरे जीव के है, गोरू चउआ कुल त तुही के देखई के है। मानि ला गईली है दखिनहिया से एक्के दाँय कहली है, दाल भात रोटी सब्जी बनाए रहली है, लाई के देहले है खैली है, तब इहे आवत है। रहइ दे पतोहिया, बनवरिया के बाती पे इतना नाय नाराज होवल कर, जेतना उ तोसे गुस्सा रहत है, ओतना तोके त मनबो जनबो करत है। जवन माँगइल तुरंते लाई के देत है, तो ओकरे बाती के लइके इतना मुँह फुलाई के बैठली है। रहइ दे बिट्टी, जो बर्तन उर्तन धइ आ, और कुछ ना खाए पिए हुआ तो जा खाए ल्या, नाई रिसियाई जाला। ई तनकी ललकी घरा देखत आई, देखी ललकी काव करती है। ललकी कहइ ले कि अम्मा बड़की जिज्जी घरे रहइनी, दखिनाही जिज्जी घरे, हमरे घरे नाई अउतिन। अइबो करइनी त खाना खाइनी, तुरंते भगइनी। जा अम्मा, तीनों जन के घरे तोहे रहइ के चाही। ई नाय रहइ कि हमरे किहाँ रहा या दखिनहिए किहाँ रहा। ललकी छोटी है, घरी पहर वहू किहाँ जाए के उठ बैठ लेवल करा, ताकि नाय रहइ कि ओके कि वहाँ लोगन के ज्यादा अम्मा मानइनी, मोके नाई मनतिन, तबे मोरे किहाँ नाई अउतिन। ठीक कहत ही बड़की, जाई ललकियो किहाँ चल जाई, ओकरे घरे त हम्मे गइले 4-5 दिन होई गयल, नाई गइली। गुस्साबे करी, ओइसे हमार कमवे है, हमहू खेतवाही करे चल जाइला, ओकरे घरे जाई नाय पाई। जात हई ललकियो घरे, तनकी एक आध 2 घंटा त बैठबे करब। का हो बड़की जिज्जी, ठीक हऊ? अरे ललकी, हम तो ठीके हई, आपन बताओ, तोर गदहरा गदहरी कैसे हयन? ए बड़की जिज्जी, गदहरा गदहरी त हमार भलहे बाटे, इहे अइली अम्मा किहाँ तनकी। दखिनाही जिज्जी घरा गइली अम्मा, वहू नाई मिलनी, यह अइली यहू नाई लौकत हईन। आज हम आलू पराठा, मालपुआ, गुझिया बनाए रहली है, उहे कहली बोलावत आई अम्मा खाई ले। आज मोरे घरे बड़की जिज्जी अम्मा 4-5 दिन से पता न का जनी काहे नाई जातिन। अम्मा तो आज हमरे घरे खुदे 2-3 दिन बाद अइनी है। हम सोचत रहली चाहे तोरे घरे होइहैं चाहे दखिनहिया घरे होइहैं। बड़की जिज्जी, मोके आज जैसे उदास लागत हऊ, का बात है? भैया कुछ कहने का? बड़की जिज्जी, अम्मा मोरे घरा रहनी है, मैं 2-3 दिन खातिर नैहरे चल गयल रहनो है, कहनो यहीं रहा, मोर घरा दुआरवा देखा, अइबो तब आपन जाया, चाहे ललकी किहाँ जाया, चाहे बड़की जिज्जी किहाँ जाया। अबे त मैं इहे सोचत रहनो है कि अम्मा खानी जुरते मोरे घरा से भाग काहे चलैनी, इहे मैं नाई जानी पावत रहूं। ए ललकी दखिनहिया, तनकी हमार घर दुआर देखल करा। अब आज हमहू जात हई नैहरे, अब 2-4 दिन रहब तबे आइब। आहो भौजी, गोड़ धरत है तीनों जन के। कहो बड़की भौजी, ई बैग लइके कहाँ जाती हऊ? खुश रहा चंपा बहिनी, खुश रहा। खुश रहा बहिनी, खुश रहा। खुश रहा बहिनी, खुश रहा। कैसे आयु है? और सब ठीक तो हयन? हाँ हो भौजी लोगन, सब तो ठीकै हयन। कहली तनकी दुइ चार दिन हमहू चली घूम टहरि आई, खेते बारी काम आइ जाइत, कहाँ आई पाइब। बड़की भौजी जैसे रिसियाइल यस लागत हइन, ई नैहरे जात हिन कि नैहरे से आवत हइन, कुछ बोलती नाई हइन। ए चंपा बहिनी, हम नैहरे जात हई, जात हई, दुइ चार छह दिन रहब तब आइब। बड़की जिज्जी रुकल रहा, नहाए धोए थइये हई, चलत हई हमहू अपने नैहरे, दुइ चार दिन त घूमी टहरि आई। सहिए कहत हई चंपा बहिनी, धान होई जाए त नाए जाए के मिली। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी त मानिला बनवारी भैया से रिसियाइल रहनी, झगड़ा कइले रहने दूनो परानी। जीव अनमान करे खाती दुइ चार दिन खाती नैहरे जात हइन। देख लई है, चंपा बहिनी आइ गइनी, तब ललकियो सोचत है खाना बनावे खियावे पड़ी, त इहो आपन जीव बचाइ के भागत है। कुल अब हमरे हे मूड़े माथे रही। बताओ भला, हमहू दुइ चार दिन पहिले में जाके नैहर कइके घूमि के आवइली, हमरे मूड़े पे आफत आइ गइल। अरे दखिनाही, ललकी तब तक कहाँ चली गइल? आवा चला बड़की जिज्जी, चली, नाहीं त जानत हौ 11 बजे के बाद कउनो सवरियो नाहीं मिली। अब दखिनाही जिज्जी देखिहैं, तनकी है दखिनाही जिज्जी हमरो घर दुआरवा देखल कर्या, हमरे गोरू चउआ नाहीं देखे खैन। अरे बड़की, आज तहूँ यस बनवरिया से रिसियाइ गइली, नैहरे जाए तैयार होइ गइली। का रे ललकी, तै कहाँ जाती है? नैहरे जात हई अम्मा, बड़की जिज्जी जात रहनी, हमहू कहली दुइ चार दिन जाके अपने नैहरे घूम टहरि आई। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और हाँ दोस्तों, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।